सही बताई बड़की दुलहिनिया ना, छोटकी दुलहिनिया बहुत बढ़िया खाना बनाए ही। सब्जिया में तो जैसे कुछ जादू किहे हुए, इतना टेस्टी सब्जी बना है, खीर पूड़ी मस्त, एकदम मजा आइ गा मजा। छोटकी दुलहिन, बहुत बढ़िया खाना बनाए हो, हम तो खुश होइ गएन खाई के। अरे तो ससुर जी, देवरान केकर हुए? हमार और हमरे बड़की जिज्जी का है। हाँ, अब हमार देवरान जब इतनी अच्छी तो खाना नाहीं अच्छा रही? हाँ मझिलका, सही कहत बाटिउ, देवरनिया तो तहार अच्छी है, ये बता खाना काहे नहीं अच्छा बना रही? बहुत बढ़िया खाना बनाए बाटी छोटकी। छोटकी दुलहिनिया, हले दुई तल्ला का झुमकी, ई पहिला रसोई हुआ ना तहार, तो ई हमरे तरफ से लियो, रख लियो, लियो, पहिनी ओढ़ियो अपन रोज। Thank you ससुर जी। आज तो तीनों बेटवे हमार खुश होइ जइहें छोटका दुलहिन। हाँ, बहुत बढ़िया खाना बनाए बाटिउ, खइहें ना तो तारीफ का पुल बांध दिहें तहार, तारीफ का पुल, इतना टेस्टी खाना बनाए हइउ। बड़की दुलहिन, बेटवन का टाइम लागी, एक काम करो कि तोहरे तीनों देरान जेठान मिलकर खाए पी लियो और माँज धोए लियो, अब बेटवे जब अइहें तो अपन खाए पियाई दिहू। ठीक है अम्मा। ए देवरानी, अब खाए पी लिहू ना तो सीधे अपने कमरा में जायु, बर्तन कुर्तन माजे के किनारे ना जायु, ना कलिया खान लब से बैठी जाओ। हाँ, जाए के आराम कियो, इतना जन के खाना पानी तू अकेले मिलके बनाए हयू तो थक गए होबू, जाए के आराम कियो, ठीक है? हाँ छोटकी देवरान, मझिला सही कहत बाटी, आपन चली जाए आराम कियो, ठीक? ठीक है बड़की जिज्जी। हे भगवान, ऐसा हमरे तीनों पतोहा में प्यार मोहब्बत बनाए रहो, ऐसे मिलजुल के रहें, घर परिवार लइके चलें। हाँ, ऐसे ही इनके सबके ऊपर आशीर्वाद बनाए रहो, हमार घर दुआर ऐसे सहे जाए। अरे राम जी, आज तो खाना बनावत बनावत थक गएन। इतना बड़ा परिवार बा हमार, ऐसे जो हमें रोज बनावे के पड़ी ना, तो हमार तो हालत खराब होइ जाई, हालत। हाँ, कपड़ा लत्ता बदल लिए है, अब चली आराम करी। अब ऐसा लागत है ना कि परी जाई और केउ हमें बुलावे ना, डायरेक्ट सुबेरे ही उठी 9-10 बजे। ओहो, अब यह जुनिया के मोहाई गए, हमें मार के डिस्टर्ब करत बाय। देखी के हुआ। हेलो, हेलो ललकी दीदी, नमस्ते। खुश रहो ललकी, खुश रहो। भतारे किहाँ जब से गयो तब से भुलाए गयो दीदी का। फोनवा ना नहीं करती कि ला तनी भर फोन ओन कइके हाल चाल ले ली बहिनिया का। अरे कम से कम फोनवा नहीं करती तो केउ करे, फोनवा तो उठाई लिया करो। सझवा के 4 बजे से फोन लगावत हई, फोनवा काहे नहीं उठावत हियो? हे दीदी, आज हमार पहिला रसोई रहा तो हम खाना बनावत रहन, अब मोबाइलिया हमरे कमरवा में रहा ना तो ना उठा पाएन। अच्छा, पहिला रसोई रहा तो कुछ मिला उला कि नहीं? दीन तोर बुढ़िया बुढ़वा कुछ? हाँ दीदी, बुढ़ऊ हमार दुई तल्ला के झुमकी दीन है। हे दीदी, तोर अच्छा बाटे, छोट के फैमिली बाटे, चार रोटी यह जुन, चार रोटी वह जुन बनाई लेत होबू और खात होबू। हमरे तो मार के घारी भर परिवार हइन, खाना बनावत बनावत एकदम हम आज थक गए दीदी, थक। हाँ, हमार तो आराम ही आराम है। अब अलगे बिलगे है परिवार लोग से तो आराम नहीं रही। अगर तुहू का आराम चाही तो तुहू अपन अलगौजी लगौजी कराई लियाओ। हाँ, अरे दीदी, अबहिन चारों दिन भय नाई आए, अलगौजी कैसे कराई लेई? अबहिन नाई अलगौजी हो पैबू ना, तो फिर 2-4 साल बाद नाई हो पैबू, समझियो? अबहिन जौन करे के बाटे, तो अबहिने कई के निपटारा कइ लो, अलगौजी होइ जा। और वैसे भी कौन कही तहार मर्द निठल्ला बाटे, नाई कमा धमात बा, सबके लइके चले के पड़ी। तहार मर्द कमात बाटे, अपन अलगौजी होइ जाए, दुई रोटी है जुन, दुई रोटी वह जुन बनाए, वह खाए, वह आराम से तुहू रही हमरे खान, आराम के जिंदगी जियो। सही कहत है ये दीदी, लेकिन ऐसन काव करी रे दीदी, जैसे अलगौजी होई जाए हमरे देवरान जेठान बूढ़ी बूढ़ा से हम अलगे रही सबसे। उहे हम सोचत हई ना दीदी कि आज हम खाना बनाएन, इतना थक गएन, इतना परिवार के, ऐसे तो हमें रोज करे के पड़ी, तब हम कितना थक जाब, कितना हम बज के जांगर करब, बनाइब, खियाइब रे दीदी। हमें अलगौजी हो ही के पड़ी, हम ना संभार पाइब, हम ना कर पाइब इतना कुल्ला काम वाम। हमें कुछ आइडिया बताओ दीदी। अच्छा ई बताओ, खाना जब बनाए रहे तो तोर बूढ़ी बूढ़ा तारीफ किहे रहिन तुअर? अरे बहुत तारीफ किहे रहिन दीदी। आ तोर जेठनिया कहाँ रही जब तारीफिया करत रहिन तोर बुढ़िया बुढ़वा? उहीं रही दीदी, दोनों जेठान उहीं खड़ी रही दोनों जनी। बिहान एक काम किहे ना ललकी, सुबेरे जल्दी उठ के खाना बनाई लिहू। ज्यादा ढंग के ना बनाई, वैसे लबर सबर बनाई लिहू। और कौनो में नून तेज कर दिहू, कौनो में मरचा भर दिहू, कौनो में पनिया सब्जी बनाई दिहू, ऐसे कुल कह दिहू, हाँ। और जब बूढ़ा के आगे परस के देबू, और बूढ़ा जब छिछियइहें ना, तो कह दिहू कि अरे, ई तो हम तो बढ़िया खाना बनाए रहन, खाना में ई कैसे ऐब निकल गए, नमक कैसे तेज होइगा, मरचा कैसे तेज होइगा। हुए ना हुए, ई दोनों जेठान के ही काम हुए, सासू अम्मा चढ़ाए बझाए दिहू। कह दिहू कि सासू अम्मा, कलिया हमार तारीफ किहू खाना के, जेठानी लोग के बर्दाश्त नाई भई, नाते खाना हमार बिगाड़ दिही है जुन। हाँ रे दीदी, सही कहत है, ऐसे ही करब। हे दीदी, कहत है ना कि हम फोनवा रखित है, जाइत है सूते, जल्दी सूतब तबे तो जल्दी उठ पाइब और खानवा बनाइब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चल जा सुआओ। अच्छा आइडिया दिहिस हमारे दीदी, अब ऐसे ही करब। हमें अलगौजी हो ही के पड़ी, हम ना संभार पाइब इतना बड़ा परिवार। दादा रे दादा, आज खाना बनावत बनावत तो हमार कमर टूटी गए। ऐसे जो हम रोज बनाइब तब तो हम जल्दी मर जाब, उखर परब। खाना तो बनाई लिए हई, अब अलग से नून मरचा दीदी कह रही भर दिहू, तो अबहिने भरी कि थोड़े देर बाद भरी? भर दीत है, वैसे केउ बाय नहीं, भर दीत है। हाँ, पनीरिया के सब्जिया में ना मरचा भर दीत है, और आलूआ गोभिया के सब्जिया में नमक भर दीत है। हाँ। अरे, अरे, छोटका दुलहिन, तू अकेले खाना पानी बनावत बाटियो? कहाँ गई मझिला और बड़का? राम जी, भल भा नोनवा मरचवा हम डाले उठे नहीं, नहीं तो बुढ़िया देखत कहत बनावे के बाद काहे नोन मरचा डालत बाटू, तब कौन जवाब देतन दादा। छोटकी दुलहिनिया, काहे अकेले ते परेशान हुअत है? मझिलकी और बड़की के बुलाए लिए होती। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी और मझिलकी जिज्जी त अभिन तक करते रही, बनौते रही। हम सोचन कि का उनके सबके बुलाई ला, हम ही बनाई लेई, त ई नाते कुल बनावत बनावत है। अब उठिहैं सब जनी त अपन और कुछ काम कइ लीहैं। बड़ी समझदार पतुआ पाए है, कितना सोचत बाटी अपने जेठान के लोग के बारे में। ठीक बाटे दुलहिन, बनाइ लो, जौन बचा खुचा बाटे बनाइ कइ लियो। तोर बुढ़ऊ नहात बाटिन, अब आवाज दियब ना त परस के ले आइब, खबवा दे दिहू, खाइ लिहैं, ठीक? ठीक है अम्मा। अरे छोटका, कैसन अकेले तू भिड़ गए खाना पानी बनावे में, हैं? हे छोटका, ऐसा अकेले तू ना परेशान हुआ करा। हमरे तीन जनी है ना, तो तीनों जनी मिलके करा जाई ना, तो केहू के ऊपर भारी नाहीं पड़ी। हाँ, समझियो? अरे मझिलका जिज्जी, हम कहन लाओ धीरे धीरे बनाई, तब तक तोहरे लोग आइ जाबो। अच्छा हटाओ, हटाओ, जौन बचा खुचा बा हमरे सब बनाइ दीत है, हटाओ। अरे वैसे कुल होई गा बाटे, खाली बस दू तीन ठो रोटी और सेके के बा बस। अच्छा उठो, तब बनात बनात थक गए होबू, तनी बार घूम टहल लो, आराम कइ लो, हम बनाइत है, हटो। हाँ, हाँ, छोटका उठो, जौन बचा खुचा बा हमरे सब कइ लेब, उठो। उठ जा छोटका दुलहिन, उठ जा, मझिलका और बड़का अब देख संभाल लिहैं। आओ, तू खनवा परस के ले आओ, बस थोड़ी देर में अपने बुढ़ऊ के दे दिहू। ठीक है सासू अम्मा। अम्मा, ले आइन ससुर जी के खनवा। ले आई छोटका दुलहिन, ले जा दे दे बुढ़ऊ खाइ लिहैं। खाओ बुढ़ऊ खाओ, ऐसा है तहार तो मौज ही मौज है। छोटकी दुलहिनिया देखो बड़ा व्यंजन बनाए बाटी, खाओ। खाओ बुढ़ऊ खाओ, अब बस स्वाद के बेस्वाद मुँह होई ना, तब चिल्लाबो तब मजा आई। का भवा बुढ़ऊ, ई का थू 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 करत बाटे? ई कैसन खांसे लाग्यो? बीड़ी उड़ी तो नहीं पिए लाग्यो तू फिर? अरे प्रभावती, का बोलत बाटू ना, मुँह खराब होइगा तू और बोल के एक एक बात हमें बिसेड़ी सुनावती हू। ई खाना आज ना नीक बना बाय, आज नून मरचा भरा बाटे, समझ में ना आवत बा केथू का सब्जी हुआ है, बहुत मरचा बहुत नून भरा बाटे, आज खाना ना नीक है। खाना ना नीक बना बाटे, इतना हम रचि के और बढ़िया से मन लगाए के खाना बनायन है, ऐसे कैसे खाना ना नीक बना ससुर जी? अरे दुलहिन, एमहा कौन बड़ी बात बाटे, हथवे हुए, कबो कम कबो ज्यादा होई जात है, होइगा जौन होइगा, चलो जाए दियो। अब मझिलकी और बड़की कुछ दूसरा बनाए दिहैं, टेंशन ना लियो तू। नाई सासू अम्मा, हमसे कभो ऐसा नाई हुअत है, हम एकदम परफेक्ट नमक और मरचा कुल डालित है, हमसे ना कम हुअत है और ना ज्यादा हुअत है, हम तो बढ़िया से खूब रचि के खाना बनायन है, कुछ तो गड़बड़ है सासू अम्मा। अरे पतोहिया, बच्चा किया जाने भुलाए के दोबारा डाल दिए हो। हाँ, और कौन बात है, कौन गड़बड़ है? कौनो गड़बड़ नाई है। नाई, नाई ससुर जी, ऐसा नाई हो सकत है, हम दोबारा नाई डालन, हमरे होश है। अरे दुलहिनिया, इतना काहे हड़बड़ात है? हमरे सब कुछ कही थोड़ी ना है। अरे हाथ हुए होई गए, होई गए, चल जाए दे, टेंशन ना ले जा। नाई सासू अम्मा, ऐसे कैसे गड़बड़ होई गए? बिना केउ गड़बड़ किहे ना, ऐसे नाई गड़बड़ भय, केउ तो गड़बड़ किहिस है खाना। कलिया हमार इतना तारीफ भय ना, केहू के हमार तारीफ हजम नाई भय सासू अम्मा। केकर बात करत हू, केकर नाई हजम भय दुलहिन? सासू अम्मा, दोनों जेठान, दोनों जेठान लागत बाटे खाना बिगाड़ दिए हैं। कलिया हमार तारीफ बहुत करत रहो ना, उनके दोनों जनी के हमार तारीफ हजम नाई भय, नाई सहान उनके दोनों जन के। ई नाते खाना बिगाड़ दिए हैं कि बूढ़ी बूढ़ा के नजर में हम गिर जाई। अरे बाप रे बाप, ई तो छोटकी कुछ औरे सोचत बाटी, जबकि ऐसन कौनो बतिये नाई बा। हमार मझिलकी और बड़की ऐसन नाई कह सकत ही, हमें पूरा भरोसा बाटे। बात ना बढ़े, हमरे मझिलकी और छोटकी काने तक ना पहुँचे, हम बात यहीं दबा ली था और समझा ली था। हाँ, नहीं तो मझिलकी और बड़की सुनिहैं ना तो का सोचिहैं उन्होंने। बताओ अम्मा, दोनों देवरान के हमसे कौन जना जलन बाटे? हमें एको दुइयो महीना नाई भय आए, हमसे इतना जलन रखत हिन, आगे चल के कितना जलन रखिहैं। हमें तो लागत बाटे एको महीना नाई बीती, हमें अलगे कराई दिहैं अलगे। एसे अच्छा हमें ई लगवे अलगे कइ दिया अम्मा। अरे पतोहिया बच्चा, ई का बोलत बाटू? हमार बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया ऐसा नाई कह सकत हिन। किया जाने अनजाने में डाल दिए हों भले, लेकिन ऐसा नाई कह सकत हिन। नहीं ससुर जी, अनजाने में नहीं, जानबूझ के ही किए होइहैं। काहे कि खाना हम बनावत रहन, उतने में आई गई, हमें उठाए दिए दोनों जनी। ई नहीं दोनों जन का काम हुआ है। और या छोटकी दुलहिनिया, हमरहू दिमकवा में भूसा भरा बाटे, हमहीं देखा भुलाई गन, तोका बताही काहे। का भुलाई गए अम्मा? अरे ई है कि जौन खनवा में नमकवा और मरचवा तेज भय बाटे ना, उ हमही से होई गए, हमही से। हमार आज कुछ चटक खाए के मन कहत रहा, तो तनी भर हम मरचवा और नमकवा बढ़ाए दिहन, और तनी तनी चक्कर में ज्यादा ही होई गया लागत है। और तू गलत ना सोचो छोटका दुलहिन, बड़की दुलहिनिया, मझिलकी दुलहिनिया नाय की है, हमही से होई गया, हमही से। अरे राम जी, ई बुढ़िया काहे झूठ बोलत बाटी? डालेन तो हम हई, हम तो लगावत बझावत रहेन उनके दोनों जन का, तो ई बुढ़िया काहे अपने ऊपर लियत बाटी कि हम डालेन है? ई का चाहत बाटी कि घर में झगड़ा बवाल ना हुए, अलगी बिलगी का बात ना हुए? हाँ, इहे बुढ़िया चाहत बाटी, ही नाते बात दबावत ही। जा दुलहिन जा, तू आराम करा। हाँ, हम बड़की और मझिलकी के बोल दी था, दूसर खाना बनाए दी है। तू टेंशन ना लियो, जाओ, वो तो हमरे ही गलती बा, हम ही डाल दिहन है। ठीक है सासू अम्मा, हाँ, हम जाइत है। ई तो हमार प्लान फ्लॉप होइ गए। अब चली दीदी लगे फोन लगाई के बताई कि तोहार प्लान फ्लॉप होइ गए। अब दूसर कोनो प्लान पर बताओ हमें। आई गई मलकिन, कब से बाहर रह देखा था ई? अरे राम जी, भल में हम अपने दीदी लगे फोनवा नहीं लगायन, ये तो यहीं बैठा हईन। चलो कौनो बात नहीं, चली तनी इन्हीं से बोल के फुट मत कराई इनके भाई भौजाई में, के जाने इन्हीं घर में झगड़ा कई के और हमें अलगे बिलगे लेके रहे लागे। हाँ चली पहले यहीं से बोली कि ऐसे ऐसे तार भौजाई करत ही, तनी आग वाग लगाई। अरे मलकिन, काहे रोवत हियो? अम्मा तोहरे याद आवत बाटे? रोवा ना, चलो तू हम तोहरे अम्मा से मिलवा लाइत है, चलो। अम्मा के नाई याद आवत है, बात कुछ और है। कुछ और बात है? का बात है? बोला, हमसे बोला। जानत है, सुबह में उठ के खूब रची रची के खाना बनायन हम मेहनत से इतना, लेकिन तहार भौजी दोनों हमार खाना बिगाड़ दिही। भौजी खाना बिगाड़ दिही? हम कुछ समझे नहीं, का बोले चाहत हियो? कलिया हमरे खाने के बहुत तारीफ भय ना, वही दोनों जनी खड़ी रही, दोनों जेठान, बुढ़ऊ भी तारीफ कहीन है, मारे खुशी से दुई तल्ला के झुमकी भी दीन है, बूढ़ा भी खूब तारीफ हमार की है, लेकिन दोनों जेठान के ना हमार तारीफ हजम नाई भय। ई नाते हमरे खाने में आज ना नमक और मरचा झोंक दी है कि बूढ़ी बूढ़ा खाए और घर वाले खाए तो उनके नजर में हम गिर जाई, गिर। ई नाई हो सकत है। हमार भौजी लोग कहूँ काम बिगड़े, वहाँ बनावे के कोशिश करत ही, बिगाड़े का नाई। हमार भौजी में नाई है, हम बिल्कुल नाई विश्वास करब। तुहाँ गलतफहमी भय होई, के जाने तू दोबारा डाल दियो हो और हथवे हुए के जाने होई गए हो तुसे गलती, लेकिन हमार भौजी लोग ई गलती कभो नाई करी हैं। हमें इतना मालूम बा, इतना विश्वास बा अपने भौजी लोग के ऊपर। अच्छा, तोहरे दोनों भौजिन के ऊपर भरोसा बाटे, हमरे ऊपर भरोसा नाई है? आय, हम तोहार मेहरारू है, मेहरारू, अपने मेहरारू के ऊपर भरोसा नाई बा तुहे? ऐसन बात नाई है मलकिन, भरोसा तोहरे ऊपर भी बाय, लेकिन जौन तू कहत हो ना, ई तोहार गलतफहमी बा, ऐसन कौनो बात नाई है। तुही से होई गई होई गलती और तुहाँ याद नाई होई, और भौजी लोग हमारे ऐसे नाई कह सकत ही। आज से थोड़ी ना हम अपने भौजी लोग के जानी थे, तुसे पहले हम अपने भौजी के जानी थे, उनके सबका आदत कौन मेर बा, कौन मेर नाई है। यही कुल बहन जौन तू पाले हो अपने दिमाग में, निकाल दियो, ऐसे हमार भौजी लोग नाई कह सकती, ठीक है? हाँ, रो गाओ ना, टेंशन ना लियो, आराम करो, हम आवत हई। इहा प्लान हमार चौपट होई गयन के वाला। सोचे नन्हे तनी भड़काई दी परिवार के खिलाफ, त पता नाई का पूरे परिवार का एक दूसरे का सब सुंघाए बाटे कि केहू खिलाफ केहू सुने नाई चाहत है। हाँ, सब इतना भरोसा करत है, हम तो पहली बार ऐसन परिवार देखत है दादा। चलो, फ्लॉप होई गए तो का से होई गए, अपने दीदी लगे फोन लगाई और बताई कि ऐसे ऐसे बाऊ प्लान बना रहा, कुल फ्लॉप होई गए, अब दूसर कुछ बताओ। हेलो, हाँ ललकी बहिनी बोल। का बोली रे दीदी, जौन प्लानवा ते बताए रहे ना, कुल फ्लॉप होई गए, चौपटा चार होई गए रे दीदी। अच्छा, उ नमकवा मरचा वाला आइडिया फेल होई गए? हाँ रे दीदी, हम तो बुढ़िया का बोलन कि ऐसे ऐसे बात बाटे, लेकिन बुढ़िया बात दबाए ले गए। कहत बाटी कि तुसे गलती होई गए होई, के जाने दोबारा कुल डाल दिया हो। फिर कहत ही कि नाई नाई, हम ही डाल दिहन है, हमें लाग कि ना डाले हो तो वो अपने ऊपर कुल ले लिहिस बुढ़िया दीदी। एक दूसरे के पे बहुत भरोसा ई परिवार करत हिन, अब बहुत ही एकता बाटे दी रे दीदी। कैसे ई एकता टूटी, हमरे नाई समझ में आवत है। अरे ललकी बहिनी, ते टेंशन ना ले, कितना भी मजबूत एकता काहे ना हुए, जहाँ हमार आइडिया लागत है ना, वहाँ टूट के ही रहत है, टूट के। तो तोहरो घर में एकता टूटी, टेंशन ना लियो। एक ठो फेल होई गए प्लान, दुई ठो फेल होई गए, होई जाए दियो, तीसरका नाई होई। बताओ रे दीदी, काव करी, जौन एकता टूटी जा सबका, और हमरे सब ओथू में आई जा और हम अलगे बिलगे होई जाई। बोल दीदी, बोल। अब ऐसा ना, एक काम कर, चाहे तोर मझिलकी जेठनिया के, चाहे तोरे बड़की जेठनिया के, कौनो जर जियावर चोराई के लाए के अपने कमरा में धई दे। और जब हेरहो मची, तब तोहरे कमरा में भी अइहैं, जब कुल जगह हेरिहैं, तो तोहरे कितने कमरों में आवे हेरे वरे भाई। अगर तोहरे कमरा में मिल जाई, तो मार नौटंकी ठान लिहे कि केहू हमें फंसावत बाटे, हमें ई घर में केहू देखे नाई चाहत बाटे, हम नाई रहबे, हमें अलगे रहे के बाटे, केहू ना केहू हमें जरूर फंसावत है, ऐसे कुल कह के मार नौटंकी किहे। हाँ रे अरे दीदी, ऐसे ही करब, ई प्लान तोर बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया प्लान बताए है। ई प्लान ना फ्लॉप नाई होए, सक्सेसफुल होई। तब ठीक बाटे, रखी त फोन, प्लान सक्सेस होइ जाई तब फोन कइके बताई, ठीक? हाँ ठीक है दीदी, रखी त, चल अब चली आपन काम करी हम। हाँ, हाँ, रख। बहुत बढ़िया प्लान हमार दीदी बताइस है, केउ हइयो नाई बाटे, सब यहार वहार है। चली देखी केकर कमरा में के बाय, के नाई बाटे, वही हिसाब से हम निकाल ली सामान और लाइके अपने कमरा में धई दी, केहू के, चाहे बड़को के चाहे छोटको के। अरे दैया, बड़की जेठनिया के रूमवा त हमार बड़ा चमचमात बाटे। केतना इनके सुंदर रूम बूढ़ा दिए हैं। गद्दवा तवा देखा दादा, केतना गुल गुल बाटे। अरे राम जी, ई तो जैसे मखमल का खाली गद्दा हुआ, मखमल का। उछाल मारत है, उछाल बैठत है, इतना बढ़िया बाटे। तब तो मटकी खाए के आराम से इतना सूतत ही हमार जेठनिया घौलरवा। अरे मैया, हम ई काव करे लागेन, अखमल का हुआ चाहे मखमल का, हमें का करे का बाटे? अलगे बिलगे होई जाए, त हमहू अपने भतारे से ऐसे मखमल वाला गद्दवा मंगाइब, हाँ, जौन बैठते घुसरी जाओ, इहे वाला मंगाइब गद्दवा। जौन काम करे आही, ओका पट्टे से करी। आ पटवा कौनी वरियन रखा बा, नाई देखात है। अच्छा, ये हरियन धरा बा मोटका कपाट, रुकी जाओ, लइके आइत है। हाँ, मिल तो गए मोटका के पूरा सामान। अब लइ चली था अपने कमरा में लुकवाए के धई देब। जब हेरहो मची हमरे कमरा में हेरे अइहैं, तब हम आपन कला चालू करब। छोटकी, हाँ बड़की जिज्जी। छोटका, कौनो गाना वाना सुनौतू? तोरे मुँह से गाना नाई सुनेन, गाना वाना सुनौतू, देखी तोरे आवत आवत है गाना वाना कि नाई? आवत है ना जिज्जी, रुको सुनाई था। हमार मोटकी जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। हमार मोटकी जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। हमर मोटकी जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। रोज उठे बड़े भोरे, ओ तो अंगना बटोरे। रोज उठे बड़े भोरे, ओ तो अंगना बटोरे। बड़े प्रेम से नहाई के राम राम करे, कभौ ना आराम करे ना। हमर मोटकी जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। बड़े प्रेम से नहाई के राम राम करे, कभौ ना आराम करे ना। हमर मोटकी पातर की जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। हमर पातर की जेठनिया बड़ा काम करे, कभौ ना आराम करे ना। कैसन लागा हमार जेठानी लोग हमार गाना? का बताई अब कैसन लाग, अच्छा तो लाग, लेकिन बुरो भी ओतना काजनी काहे लाग है। हाँ, जेठनिया खाली बोलती तो नाई बुरा लागत, मोटकी मोटकी कहत बाटी। अब भाई हम मोट है तो तनी भर हमें चिटकिनी लागत है, लेकिन कौनो बात नाई, तो गाना हुआ ना, मन पे नाई लेव के चाही। इतना बढ़िया हमार देवरान गाना सुनाइस तो नाई ओकर मन उदास करब हम, बोल दी थे बहुत बढ़िया, बहुत अच्छा। वाह वाह देवरानी जी, अति सुंदर गाना सुनायु, हमें बहुत अच्छा लागे। हाँ हाँ छोटकी, बहुत बढ़िया गाना गायु और बहुत अच्छा लागे। ई बता छोटकी, तोका बियाहे के गीत, सोहर ओहर भी आवत है? कुल आवत है, हमरे कुल मेर का गाना आवत है जीजी। बड़की दुलहिन, ए मझिला। का हो अम्मा? ये है अंगनवा में। बड़की दुलहिनिया, बहुत बड़ा खुशखबरी आया है तोहरे नैहरे से, तोहरे भैया के फोन आए रहा। अरे अम्मा, लागत बा हमरे भौजी का कुछ होई गए। फोनवा किहरिन भैया, का कहिन अम्मा, का भा है, लड़की की लड़का? ए दुलहिन, तोहरे भौजी के बेटवा भा है, बेटवा। आ तोहर भैया फोन किहरिन कि बड़की जीजी के भेज दियो अम्मा, तो हम कहेन ठीक बाटे, भेज दीत है। दुलहिन, जौन भी करत धरत हुआ छोड़ा छाड़ा और जा तैयार हो जा, जा, जा चली जा नैहर, अपने भौजी के संभाल ले सौरी उरी, जा। ठीक है सासू अम्मा। दुलहिन हो, बरही छट्ठी पड़ी तोहरे भैया के लड़कवा के, तो पहिने ओढ़े के सामान लेके जायु। हाँ, अपन हरवा झुमका झलवा कुल लेके जायु, पहिने ओढ़ियु, नहीं तो यह कहिए कि ससुरिया वाले कुछ लागत बनवैले धनवैले नाई हैं, इज्जतिया चला जाई हमार। ठीक है, अपन लेके जायु, अपन बरही छट्ठी पहिनियो। ठीक है सासू अम्मा, हम लेके जाबे। तो देर ना करो, जाओ जल्दी से तैयार हो जाओ और बेटवा से कह दी थे ले जाई छोड़ आई। ठीक है सासू अम्मा, हम वही लागे जाई था, तैयारी कर ली थे, कपड़ा लत्ता धइ ली थे। भगवानो चाहतिन कि हम बहुत जल्द अलगे होई जाई, तबे तो इतने जल्दी कुल हमार सुनत बाटिन। अब बताओ, एको 2 घंटा ना आई है, मोटका का हार चोराए के अपने कमरा में धरन है, तब तक खुशखबरी आई गए कि मोटका नैहरे जाए, अपन सर सामान लेके जाए। अब्बे सामान हेरहो पड़ी, जब ना मिली तब हम बवाल करब। Thank you भगवान, thank you हमार साथ देवे के लिए। पूरा कपाट छान मारेन, समनवा आखिर गए कहाँ, कहाँ धय उठा, नाई मिलत बाटे दैया। लाई तनी सासू अम्मा से पूछी, कहूँ वे तो नाई धरे उठाए हैं। अम्मा, ए सासू अम्मा, मझिलकी। का बड़की दुल्हनिया, तैयार होइ गयो, कुल धरे उठायो? हे हमार सासू अम्मा, कपड़ा लत्ता कुल तो धइ लिहन, बैग तैयार कइ लिहन, लेकिन समनवा नाई मिलत बाटे, हरवा झुमको झलौ पूरा सेट डब्बवे नाई देखात बाटे अम्मा। अरे बड़की दुल्हनिया, घबरात काहे बाटे अतना? घरइन त होई समनवा, का चोरी होई गा थोड़ी ना अतना घबरात है। देख कौनो कपड़ा उपड़ा में केजने लपटान होए, एक एक कपड़ा झार झार देखो, कौनो कपड़ा में होई। ए मैहरियन देखो कपटवा का कौन हाल किए हई। अरे अम्मा, पहिले पूरा कपड़ा झार झार कुल देखेन तब हम आप लोग के बोलायन है। अच्छा दुल्हन घबराओ ना, सबके कमरा में देख लियो, पूरा घर द्वार चेक कर लियो, होबे करी केजने यहार वहार होई गा होए, केहू ध्यान ना होए, अपन हेर लियो, मिल जाई, घबराओ ना। लेकिन हाँ दुल्हन, तू अपने कमरा में जाए के देख लियो, केजने कपड़ा उपड़ा में लपटा उपटाई के जल्दबाजी में धय उठा होए, अपन देख लियो दुल्हन, जाओ। ठीक है अम्मा। बड़की दुल्हनिया, ते हमरे कमरा में देख ले, जौन बंद बाटे कोठरिया नंदियन के तोहरे, वह देख लियो, चंपा बसंती के जौन कमरवा बाटे, उन्हन में देख लियो, केजने वही कपटो पटो में धरा होए, पूरा घर चेक कर लियो, ओकरे बाद फिर बताई था। ठीक है अम्मा। हमरहू कमरा में नाई बाटे बड़की जिज्जी के समनवा, पूरा कपाट हमहू एक एक कपड़ा झार झार देख लेन, यहाँ तक पूरा खटिया गद्दा कुल झार लिहन, कहूँ नाई देखात बाए। बड़का दुल्हन का है, मिला कि नाई मिला? नाई अम्मा, हमरो कमरा में नाई बाटे। सासू अम्मा, तोहरो कमरा में नाई बाटे, चंपा बसंती के भी कमरा में नाई बाटे, पूरा घर देख डारेन, कहूँ नाई बाए अम्मा, नाई मिलत बाए। अच्छा, पूरा घर देख लिहू, बस इहे एक कमरा रहि गा बाटे, छोटकी का। छोटकी का? अरे अम्मा, नाई, नाई, छोटकी कमरा देख जाई, चेक कइ जाई तो का सोची कि हमरे पर इल्जाम तो नाई लगावत ही सब जनी। नाई, नाई अम्मा, रहे दे, छोटकी कमरा में रहे दियो। अरे नाही बुरा लागी, काहे बुरा लागी? के जाने कपड़ा उपड़ा में लपटाए उपटाई के जल्दबाजी में ब्याह शादी घर रहा, रख उठा होए। ले चलो, चलो देखो, बुरा नाई लागी, समझदार पतोह पाए है हम, चलो। अरे बड़की जिज्जी, काहे बुरा मनिहैं? अब पूरा घर में देख जात बाटे तो उहो कमरा देख उठी, बुरा नाई मनिहैं, चलो। ठीक है तब अम्मा चलो। छोटका दुल्हन, बड़की दुल्हनिया का हार के पूरा सेट बाटे, झुमकी झाला और ब्रासलेट व्रासलेट, तो उ मिलत नाई बाटे, तो पूरा कमरा में देख दे, तोहार कमरा बाकी बाटे, तो एक बार तोहरो कमरा अगर चेक हो जात तो ठीक रहत। के जाने शादी ब्याह तोहरे घाई घाई में जल्दीबाजी में कपड़ा उपड़ा लपटाई के आई गा होए। ठीक है सासू अम्मा, कौनो बात नहीं, देख लियो, वैसे तो मिले वाला है नहीं, जौन भी सामान है कुल हमरे है, देख लियो संतुष्टि के लिए। बड़की दुल्हनिया, जा कपड़ा में देख ले तो, जा के जाने कौन कपड़ा उपड़ा में लपटाई के आई गा हो, जा। ठीक है अम्मा। सासू अम्मा, मिल गए। ई जौन हम सड़िया दिहे ना रहन एन्ने मुँह देखैया में, उही में लागत बा गलती से चला आए रहा होई लपटाई के। अम्मा सही कहत रहिउ। देखियो, कहत रहे ना कि घाई घाई में के जने धई दिया हो लपटा उपटाई के कपड़ा में आई गए होए, आई गए। राम जी, ई कैसे मिल गए हमरे कमरवा में, कैसे आई गए? हाय सासू अम्मा, कैसे आई गए हमरे कमरा में? अबहिन तो 2-3 दिन पहले हम अपन पूरा कपाट अच्छे से सम कियन है, तो कैसे आई गए? हाय? अरे, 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 दुल्हन, इतना काहे हाफर हुआ त बाटिउ? अरे, आई गए होई तो आई गए, कपड़ा उपड़ा के लपटाई के बीच में कौनो आई गए होई ना, घबराओ ना। नाई सासू अम्मा, ई ऐसे नाई आ है, ई साजिश रची गए हमरे खिलाफ, साजिश। कपड़ा उपड़ा में लपटाई के नाई आया है, केहू लाई के ऐसन सोना चांदी ना तोहरे ऊपर कुर्बान, लेकिन ई कुल बात ना करो कि हमें अलगे कइ दियो, अलगे बिलगे के नाम ना लिया करो दुलहिन। हाँ दुलहिन, ई गांव मोहल्ला में ना हमरे सबके नाव चर्चा चलत है कि घर परिवार हुए तो फलाने के जैसे, कैसन अपन बहिन बहिन के जैसे रहत हिन, कबो झगड़ा नहीं, बवाल नहीं, इतने अच्छे से रहत हिन, तो ई कुल ना बोलो जैसे नाम खराब हुए। छोटकी दुलहिनिया, ऐसन सामान तोहरे ऊपर हजारों कुर्बान, ई तू ले लियो हमरे तरफ से। तू पहिने ओढ़ो, जहाँ जाए आयो ना, नीक नीक कुल पहिनी ओढ़ियो। हेलो, हमें नाई चाही ई कुल। देखियो छोटका, हमरे दुलहिन के मन में ऐसन कुछ नाई बाटे, तो तू ऐसन कुछ ना लेके आओ। हमरे दुलहिन के ना दिल बहुत बड़ा बाटे, तो तोहरे सब जनी हिल मिल के रहो, तो हमहू खुश रहब तोहरे लोग के देख के, समझियो? ई कुल बात ना करो दुलहिन। अच्छा चलो दुलहिन, अब टेंशन ना लियो, तू अपन ध्यान दियो और ज्यादा कुछ सोचो विचारो ना, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी। राम जी, ई तो देखो कुल बड़की जिज्जी हमें धई के चली गई। कितनी अच्छी हैं हमार सासू अम्मा दोनों जेठान, और हम कितना गलत करत रहेन इनके लोग के साथे। नाई नाई, भगवान हमें माफ करें, इनके लोग के साथे अब हम गलत नाई कर सकतन। फोन लगाई के अपने दीदी के बोल दीथे कि आइंदा हमें ऐसन कुछ राय और बात न दीहैं, हम ना अलगे हुअब अपने परिवार से। बताओ, जेका परिवार अच्छा नाई मिलत है, उ केतना परेशान रहत है कि हमें अच्छा परिवार मिल गए, और हम परिवार मिले के बाद हम इतना गलत करत रहेन इनके लोग के साथे। नहीं नहीं, भगवान हमें माफ किहो। हेलो, हाँ बहिनी ललकी, होई गए ना काम? कहत रहेन ना तुसे कि काम पहर पूरा होई जाई, फॉलोअप ना आई जाई। ए दीदी, इतना अच्छा परिवार के साथे हमें तू गेम खेलवावत रहियो, आइंदा ऐसन कोनो आइडिया अगर देबू ना तो हमरे लगे फोन न किहू। हमार इतना अच्छा परिवार है, तू कहत रहो अलगे बिलगे होई जाओ, ऐसे करो वैसे करो। जानत ही हमार जेठान हमार कुल हार और झुमकी झाला कुल हमें दे दी, हमरे कमरा मिला है। हम अलगे हुए के बात कह दिहन तो उनका सबका बहुत धक्का लाग है, जानियो। जौन मजा ना पूरे परिवार के साथ में बाटे, उ अलगे हुए में नाई बाटे। तो आइंदा हमरे लगे ई कुल निस्बत में अगर फोन करबे होबू ना, तो कभो ना किहू। रखी त फोन। अरे बहिनिया, हेलो, हेलो। देखियो बहिनी, दीदी, चाची, नानी लोग, घर परिवार बिगाड़े वाले ऐसे मिलत हिन, चाहे नैहर वाले हुए, चाहे ससुरारी में के हुए, तो केहू के सुन के अगर चलबू ना, तो अपने गोड़े पे कुल्हाड़ी मार लेबू, जैसे हम मारत रहन। इतना अच्छा परिवार हमें मिला रहा और हम बर्बाद करे चली रहन। नहीं, नहीं, हम कभो ऐसन काम नहीं करब। और आपो लोग ना किहो दीदी बहिनी लोग, अपन परिवार लेके चलो, नीक चाहे बेकार, अपन परिवार ही सुख दुख में कामे आई। जौन मजा सबके साथ में है, उ अलगौजी हुए में नाई है। अलग रह के अलग दुई रोटी बनाए के खाए सूते में नहीं, सबके साथ में ही मजा आवत है। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो। हाँ, और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल।